बहुत गुरुजी के सेवा कर कर हम उबियाइ गए है। अब जान लगा आज हम चलत है, इनसे वारा निहारा कह ले, हमार बियाह होए कि न होए। अरे बाप रे। प्रणाम गुरुजी। आशीर्वाद बच्चा। अरे बच्चा, ई का हो? अरे, एमे का हो? गुरुजी, एमन दाल बाटे, एमन आटा लिया है तोहे बिना। अरे बच्चा, बहुत बढ़िया किया। आज हमें कौनो भोजन यात्रा कौनो गुंजाइश ना रही। भला बच्चा, तू आई गया, लिया, बड़ा कल्याण होई हमारा। कहो बाबा। हाँ बच्चा। तोहार आज हम बहुत दिन से सेवा करत है, कइयो साल से। हाँ, करे जरूर बाटा बेटा। और देखते ही होबा हमरे जोड़ी पाड़ी के कितना लवंडा है, सबकर बियाह होइ गए बा। अच्छा, अच्छा। एक दू दू लड़के के बापो होइ गए हैं। अच्छा। हमार बियाहवा कहिया होए? तनी बच्चा तोहार हथवा देखी। ला देखा हमार हथवा बाबा। बच्चा, योग तो बहुत बढ़िया शादी बा तोहार। बा? बहुत बढ़िया बा। शादी होए। अच्छा। हाँ, लेकिन एक प्रॉब्लम बा। अड़चन? कौन अड़चन बाबा? अड़चन बच्चा यह बा। हाँ बाबा। जब तोहार दुल्हन आए हाँ। और सुहाग रात मनावे होए, अच्छा। जब तक वो अपनी अचरा तोहार मुँह न पोंछे, हाँ, हाँ। तब तक शायद ना आए। ओ बाबा, मतलब जब तक अचरे से अपने हमार मुँह न पोंछे, तब तक सुहाग रात कौनो शायद ना आवे। नहीं, स्पष्ट लिखा बा। चला ठीक, पहले हमार बियाहवा तो होई दे। चला ठीक। चलते छे ना गुरुजी, पालागी। जय हो, जय हो। अरे माई। हाँ। अरे दवाई वाई दवाई ठीक बाटू? हाँ, ठीक बाटी। कहो भाई, ये बिट्टी के बियाहवा कर दिए, पोतिये के त बाल बच्चा ना भैन, दू दू तीन तीन बरिस होइ गए। हे भाई, पोतिया आइ रही, बतावत रही, उछक्का हौ। अरे माई, बिट्टी बतावत रही? हाँ। रोवत रही? हाँ, रोवत रही। तीन तीन चार चार साल कहियो के बाल बच्चा ना भेन। हाँ। तीसरवा हम कहाँ जाए के बच गए। अच्छा, ए माई। हाँ। अब बिट्टी के हम बोलावत है, जानू? हाँ। दूसर लड़किया हम हेर के ओकर बियाह दूसरे यहाँ कर दी। हाँ, कर दे। हाँ, ठीक बा ना? हाँ, ठीक। चला, ठीक बा, ओके हम बोलाए के लड़किया ठीक कर, ओकर विदाई अंत कर दे। हाँ। जब छक्का हो तो कौन बतिये बा? हाँ, कमल बतिये, ओकरे संगे काम गुजरे होए। फोनवा उठावत नाई हैं। हेलो। हाँ बाबू, पालागी। खुश रहा बेटवा। और बतावा? और हट कुल ठीक बा, और बतावा हाल चाल? बा, अपना वो ठीक है बाटे। अरे पानी नहीं बरसाता? हाँ, पानी वानी बरसा बा, धान वान लग ग बाटे है। हाँ। हाँ, बाटे सब ठीक। ऐसन करा ना। हाँ। बिट्टी के लियाए के। अच्छा। और चला आ परसों। कोनो जरूरी भी का बाबू? बहुत जरूरी काम तबन कहत है। अच्छा, अच्छा, चला ठीक बा, हम आ जाब परसों। हाँ, तय सौकरे में आ जा भैया। ठीक, ठीक। ठीक बा, रखा था इधर। रख। यही तो घरा बताए रहन, उहे घर हौ लागत है। बिटिया के दूसर बियाह करे के बाद चलत है, उ लड़किया बहुत बढ़िया बा। वही के सेट कई के, वही से विदाई कई के। इहे तो घरा है। अरे केहू बा भैया? अरे का भैया, केहू बा? हाँ चचा, जय राम। जय राम, जय राम। आओ बैठे। और चचा, कैसे चला? अरे कुल हाल चाल ठीक भैया, चला है नाते हाँ। कि तू सदिये पे करे बे कहता ही रहे। हाँ, कहत रहे चचा। एक्खे हमरे लड़की बाटे। अच्छा। है ना? हाँ। हमार मना कहत रहा कि तोहरे से विदाई, शादी कइ दी। चला ठीक बा चचा, जैसे कहा वैसे कइ लेबे। तो एक काम करा, ढेर पंवारा ना करे, जाना? हाँ। बिहान ना, परसों जन हो गई। हाँ। पहल थापना है, हाँ, ना? हाँ। परसों पहल थापना है। हाँ। और दोनों दो चार तोहार यार दोस्त हों, लिया आया और हम विदाई कर दे। ठीक चचा, ठीक। दिने दिन, जाना? ठीक, ठीक, दिने दिन। हाँ, ठीक बा ना? ठीक बा, दुई चार दिन यार, ज्यादा ना यार, हाँ। बब्बर ना पालब हम, हाउस हो जाता है। तब जाई हम? जा, ठीक चचा, जा, ठीक, जय राम। जय राम। ठीक। कहो। हाँ। कवन ऐसन इमरजेंसी आई गया कि हमें लिया के चलते हमारे नैहरे? अब ई तो हम ना बताइ सकित। हाँ। लेकिन तोहार पापा फोन केन हमारे लगे। हाँ, हाँ। कहेन कि मेहमान हो, बिट्टी के लियाए के आ जाता एक दिन बिना, हाँ। तो बहुत बढ़िया रहा। हाँ। और तनी जल्दी लियाए क्या? हाँ। तो यही के नाते हम तोहे लियाए के चलत है। अरे त गाड़ी घोड़ा कइ ले हो, त पैदल कब तक मनई चले? चला कुछ दूर तक ला, अगवा रास्ता बा ना, ऊपर साधन उधन चलत है। अच्छा, अच्छा। तब सवारी पकड़ाई, तुहीं लिए चला बैठाई के। ठीक। बहुत थकाई लग गया भाई, पैदल डोलत डोलत। चला आगे पेड़ बाटे है, वहीं सुस्ता ले तब चलब। ठीक बा, चला। तब और यार, तोका कब्बे से फोन लगावत रहे, तू कहाँ रहा? घर आए रहे यार। अरे यार, अकेले बैठे बैठे बोर होत रहे, हम कहे फोन लगाई देखी का करता है, कहीं बागी में बैठ जा, थोड़ा मजा ले जा। मोबाइल ये चार्ज में लगा हुआ ना। हाँ, अच्छा। चला ठीक। अरे यार, हाथ दिखा। हाँ यार। बड़ी धांसू माल आवत भाई। हाँ। आज एका जाए ना देब, चाहे जैसे एका हड़पई बा, समझ लिए। हाँ। अरे भाई, कैसे चलत बा, देखा रची के। इस साला। हाथ दिख भी, हाथ दिख, कौनी चीज जात है। हाँ, आवे द सही, सही कही है। हाँ, हाँ। आवे दे, आवे दे उनका सही। आवे दे। चल, चल, वही पेड़ के लगे चल, वही। हाँ। कहाँ गई बे? अरे, वह जात, वह, वह। वह है, आवत है। आवे दे आज इनका। बैठ जी, बैठ जी, आराम से बैठ जी। तो अब कितना दूरी बा? बस घबरा जिन, वही आगे पेड़ दिखात बाटे, वही पेड़ के नीचे सुस्ता ले, तब चलब। आवा। चलो, ठीक बाटे। ए बाबू, रुको, कहाँ जा रहे हो तुम लोग, दोनों लोग? इतना शाम हो गया, जंगल में कहाँ जा रहे हो? अरे भैया, हम सभे जात है ससुरारी। अरे, हमें तो नाहीं लागत है ससुरारी जात है, न दौरी न झपिए, तो कहाँ जात है? अरे भैया, इमरजेंसी में बुलाव भय है ना। कौन इमरजेंसी? इमरजेंसी रहत तो गाड़ी कहीं जाए के चाहत रहत, बीचे जंगले में जाते तो मेहरारू लागत भगाई ले जाते, ऐसे लागत है। तो ऐसी कवन जाए जरूरत रहा, वैसी रास्ता रहा, वैसी जाए के चाहत रहा। भाई हटा, हमें जाए, हमें बड़ा लेट होत बा ना। एक तो एक काम कर, तो इहाँ से बहुत जल्दी निकल ले, इनका तो लिया जो रे, ले पकड़। अरे नहीं भाई, छोड़ा, बता, छोड़ा, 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 हटा। अरे सरवा, भागा सारे न मार डारे। आवा। अरे बा, मेहरारू ले जाई मार, बताओ, हे देखा। हाँ। अब बहुत बड़ा संझा बे, मन जान लग चोरे सोर मिली ही। हाँ, बहुत डर लगत बा। भाग जावा, चली। अरे बाप रे। बड़ा बदमाश रहा हो। ई जान ना कि बहुत बहादुरी काम करे है। अरे कितना बड़ा बदमाश रहा, मार के ना सारे भगा दी है। सही करा है। तब? वो तो देखत रहे हम। ये देखा ना? हाँ। ई बात अपने नैहरे किसी से बताओ जिन। नहीं, नहीं, ना बताई। हाँ। ठीक। आवा। चला भैया, पहुँचे वाला है तुम्हें नैहरे। हाँ हो, एक दिन भर डोले थकाई लग गई बहुत ज्यादा ही। अरे बाप रे, अब जान लग सीधा रास्ता हमें से आवे बाटे, टेढ़ में रास्ता ना आवे। नहीं। का रे माई, हाँ। तैं झाड़ू मारत हई? का करी? अरे ओन्हन कुल कहाँ गइन? गए हैं नैहर वहर कटा। अरे तू बुढ़ाई ते झाड़ू मारत हो, चला बैठा, बैठा। झाड़ू मारत हई ने जौन हउए। अहीं कुल मारी हैं झाड़ू फाड़ू, चला। पालागी दादी। दादी पालागी। खुश रहा। बाबू पालागी। खुश रहा, खुश रहा। खुश रहा। आ गयो बिट्टी? हाँ बाबू, आ गए। अच्छा, एक काम करा, आ कुर्सी लिया, बैठावा मेहमान के। ठीक बा। ले बैठा। ए बिट्टी। हाँ बाबू। ये देखा है, पानी पिया के ना, हाँ। वही पाइप उनका बिस्तर से लगा दिए। ठीक बा बाबू। वही पाइप नहीं सुतावल नहीं। ठीक, ठीक, जाती पानी लेके आती। ठीक, जा। ए राधा, यहाँ बिट्टी। हाँ बाबू, कहत रहे, कौन ऐसे इमरजेंसी आइ के हमें बुला ली है? अरे वही के मारे तोहें बुलाए है ना। आवा, यहीं बैठे, बैठे, आवा, बैठे, बैठा, यहीं बैठ जा। हाँ, बताओ बाबू। ए बिट्टी। हाँ। देखा, तोहार दुख हमसे देख ना जात। अच्छा। समझू, तू जवन दादी से कुछ बतियाए रहो, हाँ, हाँ। जवन शादी बियाह होइ गया, वो ठीक ना हउए, हैं? हाँ। तोहरे कौनो बाल बच्चा में तक भय ना, ऐसन करा ना, हाँ। कि उन्हें खियाए पियाए के उन्हें विदा कर दिया, हैं? अच्छा बाबू। और तोहार जवन हउए, हम दूसर बियाह तय करे है। जानो? अच्छे। हाँ, अब तोहार दूसरे घर बिदाई करब, वहाँ तोहार बीते उते न। बाबू, ई जान ला कौन हमरे बिना जइहीं ने। हे पगली। हाँ। पहिया पे तो व्यवस्था बा ना? हाँ, बा तब व्यवस्था। वहीं पहिया पे सुताई दे, बिहान नहीं परमे हम बुलाए है मेहमान। अच्छा। हाँ, परमे तोहार बिदाई कइ देब, वो पता नहीं पाई, जब बिदाई तोहार होइ जाए तो अपन जाबे करही। ठीक बा बाबू, तब। ठीक बा ना? ठीक बा। चला, कौनो बात नहीं। जाती बाबू तो। जा, जा, कुछ खा भी खा। आओ भैया, आवा, आवा, बैठे जा, आवा, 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 बैठे जा। चला भैया, बैठे जा, आवा, आवा, बैठे जा। चलो। बैठा सब। अरे हरिया बैठा यार, का लजात है यार, बैठा। बैठे जा, हम कुछ पानी की व्यवस्था करी। ठीक है। एका कहीं खा जाए। एक ले दूध तो। ना, एका खा की। अरे दूध ले, हम सो बैठे हो। अरे खरा, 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 अरे पकड़, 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 खरा, खरा, मार, मार, मार। देखा भैया, खरहा मार दिए हम। अरे भैया, शाबाश भैया, शाबाश। वाह भाई, वाह, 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 वाह। अच्छा, एके खरहा मार के मनसुदई देखावत हन, बड़ा बहादुरी काम कर देने, एके खरहा मार के। आज तो हम दूसरे घरे जाते ही चली, आज उनके अपने हथवा से खनवा खियाई देई। का बताई, आज 3 दिन होइ गए हैं आए, न त हमार मेहररुए चले बिना कहत बा, न त बुढ़वे कहत बा, "हाँ भैया लिया गया," न कुछ बतौते ही हैं। ये जंगल में लिया के बैठाए दे हैं, अब का बताई। अरे सरवा, ये तो शेरे का आवाज है। अच्छा, या गोजी तो बा, कम से कम गोजी हमार सहारा करे। चली खियाई दे उन्हें खनवा। आज तो जान लख हम दूसरे घरे जाबे करबे, हमार विदाई होई जाए, साथ हमार उनकर छूटी जाए। का बताई, बहुत जियरा टेंशन में बाटे। कहाँ से आवाज आवत बा? अच्छा, यह सार बैठा। जा सरऊ नदी में। भाई कहीं सरवा का गुर्रात रहा। अरे बाप रे। का हो, कहाँ गए रहा? कैसन डंडा गोज ले हैं? अरे कुछ पूछा जिन, तोहार सबे कृपा बा। बाप बिटिया के यह जंगल में बैठा दे हो, शेर सरवा गुर्रान, और तुरंत हम लाठी लेके चल दिया। हाँ। गए देखे तो ही करारवा के नीचे सरवा बैठा रहा। हाँ। हमें देखे से ना हुए, पछवा से ले गोजी, ले गोजी, मार के सारे ढकेल है चला गया गोमती में, बाई के सार। ओ देखा, बतावा, हमार मनसेधू पहलवान बाटे कि वो एक एक खरगोश मार के बहादुरी लूटत रहन। तब हमार मनसेधू डकुइयो को मार के भगाई दिहेस, हुआ एक एक चीता को मार के खेदी दिहेस, तना पसीना भागा मोरी माई। मतलब जब तक आचार्य साहब ने हला खाना खा ला। तब तक सुहागरात कौनो साइड। अरे खाना पीना धरा। अरे तो इतना दिन कहाँ रहा? अरे इतना दिन भाई हमार साइत ही ना भई सुहागरात वाली। कैसन साइत? तू जानतू? नहीं। लेकिन तुम्हें कैसे पता होए? ये देखा हमार बियाह होत ना रहा, फिर हम बाबा के दिखाए रहे, बाबा हमार हाथ देखेन कहेन बचवा बियाह के साइत बा, लेकिन सुहागरात के साइत ना बे। हाँ। तब इतना दिन तक तोहरे संग सुहागरात ना मनाए रहे ना, तब बाबा ओकर उपाय बताएन, कहा बचवा जब तोहार मेहरारू अपने अचरे से तोहार मुँह पोंछ दे, हाँ। तब जान सुहागरात साइत होई गे। देखा इतना दिन बियाहे से आज चौथा साल है, आज तू अपने अचरे से हमार मुँह पोंछ दे, यही नाते हम छोड़ा मैं तो। आवा तब चली घरे चली। घरे? हाँ चला घरे। ऐसे करा, हाँ। बताओ ना अपने पापा से। नहीं, केहू से न बताओ, चल, चल, भाग चला घरे। घरे जाब तो फंस जाबे, आउट, आउन पाइब हम। चला, आओ, चली। चला, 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 चला।